देखो भैया, जिंदगी में एक ठे सपना रहा ना कि अपनो पास थार होए और जौनी अलंग चली चार आदमी देखें। हाँ, तो वही कहत रहे, जौनी 2 लाख डारे हो फ्लिपकार्टवा पे, एका कुछ कम करो भैया, हमहूँ फाइनेंस वाइनेंस कराए के मनई होइ जाई जौन है। थार होए अपने पास हो। ए, जल्दी काटो यार, नहीं तो बाबू आवत ही, अब गुस्साते हुइहैं। ऐठा रहत हरदम। पैसा के व्यवस्था करी यार, थार लइ लेक बाय 2-4 दिन मा, बढ़िया गोल्डन चांस मिला बाय। अरे हम कहेन भैया, हाँ, 20,000 रुपया चाहत रहा, दे सकत हो? अरे महाराज, हम बताइत है कि 15 से 16 दिन वापस कइ देबे हम। जबान के हम बहुत पक्का हन भाई। अरे लेबे हन एक ठी थार सेकंड हैंड देखे हन, औने पौने लगा के ओका लइ लीत कौनो खान, हमहू मनई होइ जाए, जौन लेकिन के चरचराक भाव बनत हमरो। अरे हम कहा कहियो कि तोहार 10 रुपया हम बाकी हन भैया, जौन होए अपन ब्याज लिहो यार। हाँ, लेकिन हमें कर्जो, बाबू, बाबू आवत हो। हे, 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 लाओ, लाओ, मोबाइल लेकर, मोबाइल। बाबू आज हमार कहे हैं कि दो तीन बोझ लकड़ी काटेउ, हम काट के लेके पहुँचब घरे जरूर। हमारे बाबू बहुत कहा मानी ने। बाबू नमस्ते। पूरी ईमानदारी शिद्दत से लगा हन काम करे में। और का हो राजा साहब, तोहरे बहुत नवाबी आवत है, आए? बड़ा भाई काम करे, तू बैठ के मोबाइल चलाओ। अरे बाबू के दहरा हुए, छोट भाई हुए, छोड़ो, रहा दियो। हाँ, हम कहेन दो तीन बार कि आओ हो, किंचित हाथ बटाए लियो, लेकिन नहीं बनाने, अब सज्ञान होइगा है अब बाबू। हम कइ लेबे, परेशान ना हो। मोबाइल देखे दियो इनका। के फोन है, के फोन है? दिन भर बाजा करत झुनुन झुनुनी, तुनुक तुन, तुनुक तुन्ना, भैया काटे चुन्ना। चुप रहो, चुप रहो। हेलो, अरे कहाँ हो? आओ, चिलम तैयार है। हाँ ठीक है, रखो, जात हैं। बाबू, इनके आदत बहुत खराब है, नशेड़ी निकल जात हैं, जाने। सारा दिन यही मोबाइल में बिजी रहत है। हाँ, हाँ, छोड़ो, परेशान ना हो। छोड़ो बना, इनका हम काट डरबे। मर मर सबका खवाई पियाई, हियाँ भेजन काम करे, ता बैठ के मोबाइल चलावत है। बाका लाओ, बाका लाओ, बताई। नहीं, हे बाबू, बाका वाका रहा दियो। भाई, गदहरा भाई, भाई, हम सब गदहरा नहीं, आज ही न मोबाइल रहे और न ये आज से ये सब करी हैं। ए! आज इनका काटिन डरबे। बाबू। ससुर नहीं बाबू, के बाबू, मारे। बाबू, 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 छोड़ भाई, हुए रहा दियो, तोहार गदहरा हटे, माफ करो, गलती होइ गई, मारा बहुत। बहुत माफ के हन, यही मोबाइल नहीं बाबू। आती ससुर ये, मारो के फोरिन डर, हम काटिन डरबे हम। बस, खुश होइ गयो? सुन, लियो, लियो, हाँ, लियो, बतियाओ। बतियाओ अब। नहीं के? बिगड़ गवा बाटे एकदम ही। तोहरन जात इनका छोड़ी थे हम। अरे सुधार देत बाबू हम। लकड़ी काट के संझा तक का चला आया दुनिया ने। मारे उरियगा कही थी हो। थार वाले के नंबर हो यही में रहा है। अरे तो बोल नहीं पाए वक्त 2 मिनट के ताई। ले बांका, काट लकड़ी उधर। हरामी। यार, अपन मोबाइलिया देते हो जरा, हम सिम लगाइत, थार वाले के फोन करे के बा यार। समय खराब है साली का। अरे, सुनत हो? ए, भाग, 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 इधर, इधर, इधर आओ, इधर आओ। कहाँ हो दोनों जने? तोहरो दू जने। हाँ, हाँ बाबू। तूहू कुछु कइ लिया करो, तहार बड़ा भाई हुए, खटिया कसत हैं, शर्म लिहाज नहीं बा तोहरे। अरे ठीक बा, छोट के दारा हुए, खेले खा के उमर है। तुहिन बढ़ाए हो, ए मुन्ना काम करो, गेहूं सींचे बिना हर्जा होत बा, जाओ 200 के डीजल ले आओ। हाँ, लाओ। टंकी पर से। हाँ, वो पैसा बाबू? पैसा का करबो? जाके बताए दिहो उनसे, टंकी वाले से कि हमार बाबू भेजे हैं। उधार? हाँ भाई, बाद में दिया पैसा उनका हम। बाबू, लेकिन एक बात बताई, सवेरे सवेरे जौन है, क्योंकि यहाँ उधार करब अच्छी बात नहीं है। हम ही कहत रहन ना, या इनका भेजो, ये पढ़ोखा लिए सोई, यहाँ कुछ करते नहीं। कुछ जिम्मेदारी दियो, सिखाओ, रास्ता पकड़े, पकड़ बे। सही कहा। कहा थे, सुनो। सही कहा था मुन्ना। हाँ। जाओ, तेल लेके आओ, घूमा करत यार पड़ोखर खानी। जा बे। अच्छा, ए, यहाँ आओ। का हुआ बाबू? लेओ, पैसा ले जाओ, भैया सही कहत हैं, कुछ सीखो। क्योंकि यहाँ सुबेरे सुबेरे उधार लेबो तो वहू गुस्सा है, जाओ। अच्छा, अच्छा, लाओ, हम ले आए थे बाबू, वही लंग कुछ काम है, रुको, वही लंग कुछ काम है बाबू, हम ले आए थे ना, को गदारा हुए, कहूँ नुकसान कर दिए। उनहू कुछ काम करे दो भैया, नहीं बैठे बैठे खाए खाए मोटाए सिर्फ आलसी होइ जाए। और सुनो, हम जाए थे खेते, अब तेल लेके आए तो लेके चला आयो खेते, ठीक है? हाँ। यार, 50 रुपए का फायदा हुआ, 150 के तेल लेके आई, थार कस के आई, हमार एकदम सिरे सवार है भाई, फोनो फूट गवा है। कुछ ना कुछ करब जरूर हम। थार लिए के बा, चाहे जैसे लिए के बा, चाहे घर भरे के सामान बेच डारी, लेकिन सपना हमें आपन पूरा करे के बा थार लेके। धीरे धीरे हम घर के सगरो सामान बेच डारब, लेकिन थार जरूर ले आउब। का हो सुभाष, कहाँ जात हो भैया? अरे उ चाचा, असल बात है ना कि कुछ फर्जी सामान रहा घर पे पड़ा ना, कबाड़, तो हम कहन कबाड़ी बेच दी, दुई पैसा घर के सामान ले आउब। नहीं, बेचो भैया, हाँ, बेचो, हाँ, बेचो। हाँ। हे भैया, ई पंखवा कहाँ ले जात हो? बहुत ज्यादा तो लंबरदार ना बनो, जस छोटा हो, छोटे रहो। पंखा कहाँ लेके जाओ? हम बाबू से बता देबे कि रोज तू घर से कुछ न कुछ ले जात हो, आज पंखा लेके गयो है। हाँ तो ठीक बाटे, तोहार बरदेखा अइहैं तो हमहू बता देबे कि कक्षा 1 में मारा गए रहे, चड्डी भग मारे रहे क्लास में। जस छोट हो, छोट के नाहीं रहो, आपन औकात ना भूल्यो। अरे हम जौन करे जाइत हन कि सात पीढ़ी में केहू केहे नहीं ना सार हमरे। थार लावे जाइत हन, ओ घर के हमें के तिनका बेचे के होई तो बेच देबे। आज नहीं काल डिलीवरी है, बस 2 दिन और मेहनत हमें करे के है। का हो सुभाष? हाँ चाचा। कहाँ जात हो भैया? ऊ चाचा, असल बात है ना कि कंडेंसर बरि गवा बा है। तो जाइत हन दुकाने से नवा लगवाए लाई। नहीं भैया, लगवाए हो, लगवाए हो। हाँ, हाँ। गर्मी आवे वाली है। हाँ, हे चाचा। हाँ भैया। हमरे बाप कुछ पूछे तो बतायो ना। नहीं, ना बताओ। हाँ। जाओ, जाओ, बिल्कुल ना बताओ। हम तो चाहित है कि हमार पटीदार उछिन्न होइ जाए, हम काहे बताओ? भैया, तहार लड़कौ आवारा निकर जात है का? काहे, का भवा भैया? अरे, काल देखेन कुछ लइके जात रहा बैग में। अच्छा। हाँ, ओके बाद देखेन का पंखा लइके जात रहा भैया। ई छोटकवा बेटवा हमार बहुत दुष्ट बा। अरे नाही भैया, बड़कवा रहा। बड़कवा? और का? वो तो सीधा बा भैया। अरे भैया, हम का बताई, हम कई दिन देखेन ओका। अच्छा, हम देखी थे, अगर वह होइहैं ना, तो उनका मार मार हड्डी तूर देबे हम। देख लियो भैया, का बताई। कहाँ गइस बे? का बा भैया? अरे, एका हियाँ रखो यार, तुझसे बहुत जरूरी काम बा। बैठो। हम ही कहत रहन ना कि आपन मोबाइल दे, एक ठे बहुत जरूरी फोन करे के बा यार। नहीं भैया, हम आपन मोबाइल ना दे पाउब, नहीं हमरो मोबाइल फरवा देबो बाबू से। अरे, पगलाई बा एकदम ही। देखो, हम तो एक बात बताई, हम लउबे हन थार, और पूरा पैसा होए के बाद जमा मात्र 10,000 रुपया बाकी बा। वही कंफर्म कइके 10,000 रुपया लेके वहाँ पहुँची, वहाँ थार लेके चला आई। अबे तुहें बैठाउब रंग से, अगली सीट पे बैठबो, रंगबाजी करबो, स्टेटस लगउबो, दबदबा था, दबदबा है, दबदबा रहेगा बे। लाओ। ना भैया, मोबाइल ना दे पाउब, बाबू फरवा देबो, हम जानता हन। ओहो, निज पगला है एकदम से। नहीं तो ठीक बा, तोहार बरदेखा अइहैं तो हम बताए देबे कि कक्षा 1 में मारा गए रहे हो, चड्डी में हग मारे रहे हो। अच्छा ठीक है, लियो। अच्छा हाँ, वो बाबू यार कहे रहे कि खेते भेज दिहो, जाओ खेते से कुछ काम बाटे कइ आओ, तो लिख हम बतला ली। जाओ जल्दी, बहुत देर भई कहे रहे। हाँ। ठीक बा, जाइत बा। हेलो, इकट्ठा करिए। थार आई, नहीं थार आई, आज बाबू के हाल हम पेटी तूर डारा। 10,000 रुपया लेके जा, बाद में चाहे भुनभुनाबे करे। तो हथौड़ी लेके आई तो बताई नहीं करे। पता नहीं काव रखे हैं, मने इतना एकदम साले का पासवर्ड लगाए देहे हैं जैसे। पता नहीं मन सारे में काव होई गवा। ये मन कहा तूरी तूरी डारी। खोलत नहीं ना का मुन्ना? पता नहीं बाबू, एमन का होई गवा, हमें लगा जंग लाग गवा है। हाँ, जंग लाग गवा है, बहुत दिन से नहीं खुला बाटे। ओ बाबू, हम कहेन के साफ सफाई थोड़ा कइ दी ना, हमन कचरा उचरा जम गा होई, एक दाएं हम कहेन बहरे ले आई, एकदम फैलहरी करी। हाँ, बहुत बढ़िया काम किहो मुन्ना, तू समझदार है गवा हो। और ई बताओ, संकठा भैया मिला रहे, बतावत रहे हैं कि तू साइकिल बेचे ले गवा रहो, पंखा बेचे ले गवा रहो, और हमरे बियाहे के पितरी के और तांबा के लोटा गिलास और थार एक ठू रहा, वहू नहीं मिलत बा, सब का होई गवा? थार? तोहरो बियाह में थार मिला रहा बाबू? और का? कई सीसी रही? सीसी नहीं मिले रही, थार मिला रहा है, फूले के। नहीं, नहीं, हमरे कहे के मतलब कई चक्का रहा, जो मोटका मोटका चक्कवा रहत है, वो जीपिया टाइप के, जौन ऊ के थार के हम बात करी थन। थार के बात करत हन हम, जेमन फल फूल मिलत है। ओका हम बताई बाबू, मारे ना हम बेच लिहन है। और एक ठी हम बढ़िया सेकंड हैंड थार ठिकवाए हन 1.5 लाख के, और 1.40 दे चुका हन, 10,000 बाकी बा। हमन 10,000 वही में हेरत रहेन, तो बक्सा में कहीं रखे हो, वही ले जाए के लेके चला आई बाबू। नहीं के हमरे बियाह के निशानी रही हूँ। हाँ, तो यहू तो निशानी रहे, सात पीढ़ी में केहू थोड़ा थार ले पाए बा, एकलौता हमन जो एक कदम उठाए हन, करे दियो। बहुत नीक कदम उठाए हो तू। पूरे गांव थू थू होत बा, इनके बेटवा सब बेच डारत बाटे। कितना पैसा देहो, कितना बाकी बा वही का बताओ हमें। 1.40 दे चुका हन बाबू, 10,000 दे के 4 बजे डिलीवरी हुई थार के। हाँ, तो हम जाए थन, 10,000 दे के थार लेके आई थन। हम जा बाबू, तू किसके? तोहरे ऊपर हमें भरोसा नहीं बाटे। 1.40 देहो, 10 वो गंवाई देबो तू। हम जाबो लेके ऊपर। ला पैसवा, वो चबिया, एमन पैसवा होए। चाबी नहीं लागत है, महान जुगाड़ लागत है। कौन जुगाड़ है बाबू? अरे, तब काहे खुले? रिंच, पाना, हथौड़ी रखे तो रहे बाबू। कहाँ जाए के बा, बताओ हमें। ई संजयगंज चौराहा से जो दहिने गवा मोड़, वही शोरूम है ओइठाए। हाँ, हाँ, समझ गए हम। हाँ। घर ही रहो, कहूँ जाओ ना। हाँ, हाँ, हम अगरबत्ती सुलगाए हैं बाबू। हाँ। थार आए यार, थार आए यार, थार आए, जल्दी, जल्दी सब कइ लियो। यह थार लावा हो, हाँ, 1.5 लाख में घर के सामान बेच के। बाबू, गलती होइ गई, अब हम जौन है खेती बाड़ी करबे, कहूँ घर से जाबे ना, हम तोहार पैसा दे दिए बाबू, गलती थी। रुको, तोहार बताई थन, तोहार सोच के रखे ना, एक मिनट रुको, आई थन हम। बाबू, मारो गरियाओ ना बाबू, हम कही थन दे दिए भाई। नहीं जाने, हमरे साथे ऑनलाइन फ्रॉड होइगा, अब का जानी का थार के भूत सवार रहा। सगरा कपड़ा लत्ता एमहन तहार भरा बाटे और सतुआ रखा बाटे। और जाओ कुंभ मा मेला लाग बाय, तू भीख मांग के लेके आओ, लेकिन 1.5 लाख रुपया लाग दियो हमें। बाबू, गलती हुई, अब दोबारा ऐसा ना करबे बाबू। नहीं, जाई थन, जाई थन, जाई थन बाबू, जाई थन। भाड़ा दे दियो कुंभ जाए का। वहू मंगते जाओ, यहीं से प्रैक्टिस शुरू हो जाए तहार। ये भगवान, क्या जुल्म है। थार आवा बाय। ई थार के काव करी, अचार डारी हम? तू एकरे खान ना बिगड़ जायो। वो हरिया रखा बा, लगाओ, काटा जाए।